काहे बोलाया है? का हो, पन्नी बीने चले के बाटे? नाही, महुआ बीने चले का है। चला। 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 तो जहाँ नोटा खाई जात है, छोटू के लियाई जात है। महुआ बीने का छोटू छोड़ देत है, चलो बुला ली जाए। चला बुला ले। ये बा छोटू देखात तो बाटे, चलता बुला ली जाए, ना तो वहीं अगर वहीं और बुलाउबे, अब हमके घर वाले यही बिगड़बो करिहैं, गरियबो करिहैं। सही कहा था। वो देखात तो है, बुला ले हल्ली से ऐसे दिखाई के। ओ, घरा के बोलाए नहीं पावत रहा हा, देखत रहा, काम करत रहे हे। अरे यार, तोहरे मम्मी बहुत गरियावत ही, मन ना करत आवे के। अच्छा, केथा बजे बोलाया हा? महुआ बीने बीने। अच्छा, चलाओ, चली बीन ले। चला। है सारे, हम बरकत सारे मर गया बा भाई। अरे, हमारा सारे माटी चाट ले गया। आगे जिन आया सारे, ना बहुत मार मारब भाई। कहो, कवन आटे सरवा हसे हमरे महुआ बीनत है? रहा सारे बात तो का सब एक वहीं आज बताई थे। No, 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 no. अरे, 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 एकर आटे बीनता है। कहाँ से आए हैं? घरे से आई। घरे से आए हैं? हाँ। केकरे घरे से आए? कहाँ पड़े तोर घर? हमार घर पड़े सुल्तानपुर जिला। सुल्तानपुर जिले? हाँ। हम पूछत ही केकरे घरे से आए? हम तो उहे कहा थे सुल्तानपुर जिले। जिला ना पूछत ही, कौने गाँव से आए हैं? अरे दशरथपुर से आए हैं। दशरथपुर से? हाँ। ये का करे बदे आए हैं? अरे महुआ बीने आए हैं। ई महुआ केकर आ? अरे पेड़े के यार राजू। पेड़े के? और का? पेड़वा केकर आ? जात ही महुआ बीन ले, बहुत तू रोवात है यार। फेंकिन देते वहीं अगर ना बीनी था सब। देख रहे बहुत पारा रहन महुआ ही। तोर दिमाग खराब बा? दिमाग हमार पहले से खराब रहन। हम पगले के दवाइयो करे जाने थे। अबहीं मारे लागब ना, अबहीं तोहार दिमाग सही होइ जाए, जौन गड़बड़ भा है। ई मड़हिया केथा बिने बनी है? केथा बिना बनी है? ए, चार ठे लुक्खा बटोर के दारू पिए बिना। अरे, ई आखिर महुआ का करबे बिन के? अरे भैया राऊ, हमें बाबू चड्ढी फाट गया है, ई मार महुआ बिन थई। अरे, अच्छा, पहले अच्छा, तो फिर तो ऐसे ही बताओ, महुआ का करे बदे बिनत है? अरे भैया, तहा महुआ बहुत लंबा लंबा होत है, वजनदार होत है। अच्छा, अच्छा, लंबा। अच्छा, पहले अच्छा, तो फिर तैं अच्छा बताओ, अच्छा, तो फिर तैं का करे बदे बिनत रहे? अच्छा, दे सारे मुंगी, दे। तोरे बाबू बुलावत हैं, बाबू, बाबू।